का बाबू, कहाँ जात है? जात है साहब, मारे। का है, तू अपना उल्टा पुल्टा बोलता है। फांसी लगाए मारे जाते हम। चुप। सारे, अरे। लगे, एक बार घुमा था, सर्दी खांसी बुखार रहा हो, और तू घुमा था, पूछे हमसे, जहाँ जाते हैं। चल, अच्छा, अच्छे डॉक्टर को, हाँ। बढ़िया डॉक्टर के दिखाए तो दवाई कहाँ दवाई? कहाँ दवाई? चलो तू, चल, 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 हाँ, करत है ना, झूठा जो लोग है। फंसो नहीं थे। बैठा। नमस्कार डॉक्टर साहब। नमस्कार, नमस्कार। देखा बाबू का तबीयत खराब हो गया हुआ है। का हो गया? कुछ दिखाई लिया का? का खावा, कोबर खाओ, दो है, दो, दारू जूस पिए थे। हैं? का खी है? इनका 3 नंबर में एक्सरे निकलवा दिया है। अच्छा। यही तू बैठा। कहाँ जा रहे हैं? बैठा, एक्सरे करावा, हम आवत है। हाँ, जल्दी आए। हाँ। का बाबू, एक्सरवा करवाया? कहाँ गए थे? चला गए रहे हम, आवा, चला, चला, आवा, डॉक्टर के दिखा दिया एक्सरवा। आवा, आवा, डॉक्टर के रिपोर्ट ये दिखा दी। आवा। डॉक्टर साहब, तनी देखा, एक्सरवा में का निकला? इनका लीवर खराब हो गया और 5 लाख रुपये लगे, लीवर दूसर लगे। लीवर बदले के? हाँ। 5 लाख रुपये। तू रुका, हम आवत है। अरे, आप कहाँ जावे? आवत है, आवत है। बैठा रहा, हम आवत है। जल्दी आ। हे बुलंद बाबा, तोरे शरण में आई, अगर हमरे बाबू को कुछ होइ गया, तो जान ला हम यही तोरे सामने फांसी लगाए के अपन जान दे देबे। 5 लाख रुपया बदे हमरे बाबू के ऑपरेशन ना हो पाए, बाबू के हमरे कुछ भर जान ला हम ही तोरे चौकट पे कपार पटक के मरी आबे। अरे यार, इतना बड़ा गरीब मनई दिखात बा भूलन बीर बाबा। एकर बेचारे गरीब मनई कल्याण करे, नहीं तोहरे ऊपर भूलन बीर बाबा एकर विश्वास खतम होइ जाए। इनकर मदद हमें लगत कुछ करे के पड़े, गरीब आदमी हो, नहीं जान दे दे बेचारा। ठीक बा, तोहर मदद करब हम। कहाँ गए? गए रहे कुछ व्यवस्था करे। का? हाँ। ये घंटा लगे का व्यवस्था करे में? अरे, चा नमस्ते। कौन रहा, कौन रहा? तबीयत ठीक बा? का ठीक बा? घटना ठीक बा? तोहरे तबीयत नाते बहुत परेशान है, तब हम खुदे तोहर तकलीफ सुन के हम खुदे भागा भागा चला आए हैं। और जानकारी हमें मिला है कि तोहर 5 लाख रुपया तोहरे में लागे, 4.5 लाख रुपया तोहर हम ऑपरेशन करे बदे लेके आए हई, हम लेके आए हई, नेता हई, तोहर मदद करे आए हई। ला डॉक्टर साहब, चचा का ऑपरेशन करा, 4 लाख रुपया मन दे दे, या ना, 50,000 व्यवस्था करके इनका करा, वो हम देखत ही व्यवस्था बनावत है। आप खाली चचा का ऑपरेशन करा, तनको दिक्कत चचा का ना हो चाहे। चला ठीक हो चचा, भी इतना मैनेज कर ले। ठीक, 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 ठीक। ठीक हो, ठीक। डॉक्टर। हे डॉक्टर साहब। हाँ। अरे हम 4.5 लाख रुपया देहे हैं, अगली बार कनी कौन मन्नत मांगे न जाने, हाँ। तब देखी मन्नतवा में फिर का मांगत हैं। ते खाली तू चाहे तो सुन ले। चला। हाँ, आवा। रणवीर बाबा, बाबू के हमरे ऑपरेशन तो सक्सेस होइ गया। हम तोसे 5 लाख रुपया मांगे रहे हैं, तो जौने नेता नुती के भेज दहा कि उ 4.5 लाख रुपया देहेस और 50,000 कमीशन खाई गया। अगली बार से कौनो नेता नुती जिन भेजे। शुरू। देखा था डॉक्टर साहब, भलाई के जमाने ना हो। हम अपने जेबा से 4.5 लाख रुपया लिया के देहे है, जबकि तोसे कहे रहे ना कि 50,000 बाद में तोहर मदद करब। और ये मंदिरे में आए के ऊपर से कहत हन कि नेती नेता के भेज के 5 लाख रुपया हमरे ऊपर, 50,000 रुपया झूठो हमरे ऊपर उ लगाए देहन, कलंक लगाए देहन। आज के समय में केहू के मदद करे लायक नाय बाटे, बड़ा समय खराब हो।